भौजी के लियाए का आइ गया भैया भौजी का। ए छोटू, माई बुलाए लावा बाबू। ए भैया, माई घरे ना हइन, का जनी कहाँ गइन हैं सुबेरवे। ए जी, ये दोनों जने आपके भाई बहिन हैं? हाँ सावित्री, ये दोनों जने हमरे भाई बहिन हैं। दोनों जने के ध्यान बहुत रखू सावित्री। हाँ जी, रखब काहे ना। हे भैया, हे भैया, भौजी के लिया चला घरे में, माई के रहे दा, का जानी कहाँ हइन। ए सावित्री, चला घरे में। हाँ जी, बिना सासू अम्मा के। माई गुस्सान है सावित्री, जौन तोसे बियाह कइले है। माई कहत रहेन कि इनसे बियाह ना करा, लेकिन हम तोसे प्यार किहे रहेन है, तोहरे बिना रह नाय पावत रहे। ठीक बा जी। कहे गरु के पुतहु मेहर लइके आए हैं, मेहर। एक नाते हम घर छोड़ के चली गए रहे हैं, अब पीछे खड़ी है कि हम्मे देखत नाय बा। देखी थी हमरे घरे कैसे जात ही। ए बूढ़ा, ला खनवा खाइ ला। हम तहार खाना खाबे? वहीं जा खियावा बनवरिया का, खियावा वही का। हमें ना खाए के बा तहार खाना पानी, जानू। हे बूढ़ा, काहे हमसे गुस्सानी हउ? काव करे हैं? ए खनवा खाइ ला। काव करे हउ, काव करे हउ, करती हउ। हियाँ अपने बेटवा के बियाह देखे रहे हैं इतना निक्के के, अगर वही बियाह करे होत त धने से घर भर गए होत है, लेकिन इनका दहिजरू के पुतहु का, कहन कि हम उनसे प्यार करे है, प्यार करे है। ऐ तो करे नाय रहू तो और काव करे रहू है? अगर हमरे बेटवा से आज प्यार न करे होतू तो का करे हमरे घरे में अउतू, एक फुटी कौड़ी लइके ना आऊ है। बहन कहत ही काव करे है, अपने प्यार में न फंसाए होतू तो हमार बेटवा का करे तोसे बियाह करे होत, जहाँ हम कही तो वह न करते। ए सावित्री, लइ जा खाना रख द्या, रहइ द्या, जब अम्मा को भूख लागे तो खाबे करिहें। निमहुर काटो, सावित्री सावित्री रट लगाए हैं, नहीं सती सावित्री हैं, हम ना हई कुछ। अम्मा, अबहिन ओका आए दुइये दिन भा, इतना प्यार से लाए के खाना देती बिया, अरे ना तू खात हो तो का करी? ठीक बा जी, जात हई धई देबे। जा, का हियाँ खड़ा होइके हमार मुँह टुकुर टुकुर ताकत हया? जा मेहर के मुँह ताका, हमार ना। वो हमार एक बेटवा बाटे, बहिन छोट बा, बहिन हमार कहा करत है, जब बड़ा होइ जाए तो इन्हीं सहूर उहो पाई जाए, हम जानत है। इन्हों दहिजरू के पुतहु जितना कही उतना करत रहे निमहुर काटो, लेकिन आज मेहरी के गुलाम बन गए। इनका हम देखे ना चाहित मोटका का गदहियउ का। इनके अर्थी उठे अर्थी, इनके ना हम अर्थी उठाई दे अपने घर से, तो हमरो नाम शांति देवी ना। हे भौजी, खाना दइ दा, हम जात हई स्कूले, हम्मे देर होत बा। जा बाबू, तहार खाना हम तोहरे बस्ता में रख दिहे हई बेटवा, जा तू लइके। ठीक बा भौजी, जब से आए हऊ भौजी, रोज एक एक मेर के खाना देती हऊ बनाए बनाए भौजी रोज। और हम्मे कहे के नाय होत है, हमरे टिफिन में धई देत हू। और नाय रहू है के भौजी, माई से मांगी, कहियो न टिफिन देत रहिन, कहियो कहियो खाना रोटी वोटी बनाई दें, कहें इहे खाई ला, और एक एक दिन बनइबे न करें, कहें जा वैसे जाए के बाटे, अब्बे आया तो खाया। जब से तू आऊ भौजी, तब से कहे के नाय होत, टिफिन उफिन एकदम सजाई देत हू। का करे हम आए हई बेटवा, यही कुल ताई तो। अब तोहे लोग के खानो पानी न देबे तो का करब हम बैठ के? हाँ भौजी, हम तो सोचित हमरे भौजी के केहू को नजर न लागे। ए सावित्री, अम्मा के देखू है, आए रहन है के वही छोटुआ ताई देखुआर, हम कहे कि अम्मा अउथिन बतियाए लेतिन, ओह बियाह उआह कई उठत है। नाही जी, हम नाय देखे है। अजय ढूढ़ी कहाँ हई? हमरे छोटू का नीक के लड़की मिले, हम जानत हई। हमार छोटू बहुत हमार कदर करत हैं। 3 साल आए हम्मे होई गे, हमार देवर कबो कुटुक जबान नाय बोले बा। हे माई, अपने छोटुआ के ताई देखुआरे आए रहन है, का सदिया करबू? हाँ, करब तो हइये बेटवा, काहे न करब? तो माई आए रहे तो रहबे नाय केहू घरा, लेकिन बहुत बड़ मनई हैन, लागत माई दान दहेज बहुत देइहें। अब तो हमार बने, अब हम अपने बेटवा के बियाह कई देई और लाई पतो, तब इनके मेहरारू हम देखा कैसे अर्थी उठाई थे। लेकिन ये ऐसा ना, अब मीठ मीठ बोली, जहिया हमरे बेटवा का ई पता ना चले कि हमार माई ऐसन कह सका थी। अरे बेटवा, जब दान दहेज देइहैं त करबै करबै। ए बड़की पतोही के हमरे बियाह भए कुछ नाई मिला है, अब छोटकी खिया से त मिल जाए। तो माई, हम बियाह पक्का मान लेत हई। हाँ, हाँ बेटवा, एकदम बियाह पक्का माना। हे भौजी, अबहिन हम बियाह करब ना, भैया से कहि दा। नाही भैया, ऐसन नाई बोले के चाही। अब जानते बियाह गवन क उमर होत है, अच्छा रिश्ता मिलत बा, कइ ला। भौजी, हम नौकरी पाइ जाब तब करब। ऐसन कौनो बात नाई होत बेटवा, बियाह कइ ला, अब अपन पढ़ाई लिखाई करा। तू कहत हो भौजी त कइ लेत हई, नाई त भौजी हमार बियाह करे के मन नाई कहत। हम जानित है आजकल के मेहरारू भौजी कैसन होत ही। आए के बाद ना, आए के बाद घर में सिर्फ कलेश मचावत हिन बस। जा बेटवा, ऐसे कुल सोचबे? ए, हमहू तो तहार भौजइये हैं, 4 साल आए होई गए, देखत है कौनो कलेश मचाए है घर में? भौजी, तोहरी केस केहू न मिले। जेतना तू हमरे सबके ख्याल रखत हू, अपने लड़किया के नाही मानत हू, ऐसन केहू न मिले भौजी। अच्छा चला बेटवा, तैयारी करा। ई बियाह हम अपने भौजी के कहे करत हई। इतना हमरे धन न होतै त हमार माई दिन दुपहरे न मरि जातै। आज हम बहुत खुश हएन बेटवा, बहुत खुश। काहे माई इतना खुश हऊ आज? अरे बेटवा, तोहरे भैया के बियाह होई गे, जवन मेहरारू आई बाटे, हरदम खाना पानी पूछत रहत है, बहुत सबके ख्याल रखत है। यही के नाते इतना खुश है, नाहीं त काहे के रहित? बढ़िया बा माई, आज तो तोहरे चेहरा पे खुशी देखे के मिला, नाहीं तो रोज गुस्साने रहत रहू। अब ऐसे खुशी रहे बेटवा, ऐसे। हे भौजी, हम जात हई लंदन पढ़े, और हमार सामान उमान पैक कई द्या। जा बेटवा, तोहार सामान हम 3 दिन से पैक कई के धरे हई। अरे छोटका से बताया उताया है? बताए रख हम्मे जाए के बाटे पढ़ाई करे। अबहिन नाई बताए हई भौजी। तो बताए दा बेटवा, बताए दे के चाही। हे माई, अब हमहू शादी बियाह कइके उरिन पाइगे। अब एक ठो बहिन ब्या, अब सोचत हई ओका ताई जाई कुछ रुपया पैसा कमाई लेई। यही के नाते सोचत रहे माई न कि आज हमहू निकर जाई परदेस। अब आई 6 महीना बाद, कुछ रुपया पैसा कमाई के आई तो बहिन कोही लागे धूमधाम से बियाह करी। बढ़िया सोचत है बेटवा, बढ़िया। यही तो इंतजार हम्मे आज केतना दिन से बा कि तू कहूँ जा देश परदेश कमाए। हम तो कहिए से मनावत है दहिजरा के पूत कहूँ डोलत, इनके मेहरारू के बलि चढ़ाइत। उनका हम देख के खुश रहबे, उनका देख के जिंदगी में ना खुश रहब। लेकिन ये झूठे नाटक करे है ई खुशी के। कुछ कहू है माई? नाही बेटवा, कुछ नाई कहे है। हे जी, जात है लेकिन ये आपन ध्यान रख्या। अरे सावित्री, हम आपन ध्यान रखब, तू आपन ध्यान रखू। घर में देवरान पाई गया हऊ, मिलजुल के रहू सबके साथे। अरे जी, कौनो शिकवा शिकायत न पइब्या। आज 5 साल से नाई पाया तो आज शिकवा शिकायत पइब्या? नाही सावित्री, हमें तो यही बात पे गर्व बाटे अपने मेहरारू के ऊपर कि हमार मेहरारू इतना दिन होई गया है, कौनो शिकवा शिकायत नाई मिला। बस जा, खुशी खुशी से जा, खुशी से आया, अच्छे से पैसा वैसा कमाई ला, अब बिट्टी के बियाह कई उठे। आज छोटुओ चला गए लंदन पढ़ाई करे, अब सिर्फ हम ही लोग बचत है, तुहूँ चला जात है। हाँ जी, तनी अच्छे से ध्यान रखत जाया घर के, फिर चलाई दा है, नहीं तो हमें देर हुई जाए। हे सासू अम्मा, जिज्जी कहाँ गइन? सुबेरे से आज जिज्जी देखात नाय हैं। जिज्जी जिज्जी रट लगाए हो, गए हुइहैं कहूँ, हम जानत हई केहू का। जैसे तोहार भतरा बाटे, भौजाई भौजाई रट लगाए रहत, वैसे तुहूँ के जब से आए हो जिज्जी जिज्जी रट लगाए रहत हो। का भा सासू अम्मा, काहे इतना गुस्साई के हो? हमरे सामने मोटकी के नाव न लिहो, हमार खून घटा था मोटकी के नाव लेहे। जब से आए हैं उनका देख के हम जर जात हई। लागत है बुढ़िया बहुत खड़ूस ब्या। हे अम्मा, आज तो अच्छा मौका पाए हो जानू। इहे कहिया से ढूंढत रहू है, अब भैया चला गए हैं, इहे 6 महीना बाद, अब यही में उनके काम तमाम कई द्या। वह तो हमहू सोचत है कि जब तक वह आवे तब तक इनका मार मुर के कहूँ गाड़ द्या। ई केका बुढ़िया मारे के कहत ब्या, कहूँ हम्मे त ना? ये छोटकी भौजी आइन है, धने से घर भर गया। अब अगर उनहू धन लेके आए होती तो हमरे बियाहे में एक चीज हेरे के ना पड़तै, उठाए उठाए धई देतू यही में से। अरे जब से वह आई ही तब से हमसे नफरत बा, हम उनके हाथे से एक गिलास पानी नहीं पिए है आज 6 साल आए हुई उनका। और ना पियब ओकरे हाथे के पानी, हम ओकरे हाथे के पानी छुई नाई सकित। लागत है बुढ़िया उढ़िया जिज्जी कुछ करवइया हइन का, ई बुढ़िया तो लागत ही ऐसे ब्या। जाई जिज्जी खबर दई देई। हमरे रहत भी ऐसन होए नाई सकत, अब्बे देखा हम जिज्जी से कुल बताइत है जाई के। ए बूढ़ा, जा नहाई ला और चल के खनवा खाई ला। अबहिन कुन के फोन आए रहा, कहेन काव करती हैं माई? हम कहेन वहीं बैठी रहिन दुअरवा, कहेन जा माई कह दा खाए पी ले आए, बैठी ना रहें। आवा भतार काटो, ये तो हम सोचत रहे तू आवा हमरे लगे। ए, ई का बिट्टी, ई का? छोड़ा हमार बरवा बिट्टी, छोड़ा, बहुत पिरात बा। अब्बे छोड़िहे तोहार बरवा बिट्टी, छोड़ाई ल्या। आ ए बूढ़ा, कवन गलती हम करे रहन कि दोनों जनी जुट के हम्मे मारत हऊ? अरे छोटकी, अरे छोटकी, बचाई ले रे हम्मे। अरे दोनों मिली मार डारत हई छोटकी। अब काव कही हम, काव कही? अब्बे बोल देब तो हमरे ऊपर जुट जइहें हैं। इन्हें तो देखत हई बाका गड़ासा लाई लाई जिज्जी काटत हई। अरे कैसे बचाई हम जिज्जी का? अरे राम, अरे राम, जियरा निकरा, अरे राम, जियरा निकरा, अरे राम, केहू बचाई ल्या। अब्बे अइहें राम बचावे। अगर तू हमरे भाई से प्यार ना करे होतू, तो हमार भैया कौनो दूसरे घरे बियाह ना करे होते, ढेर का धन लइके आए होते। चली आए रहिन मुँह उठाए। अरे राम, जाथी 100 नंबर बलाइब, अभी लागी हम फोन करब 100 नंबर बलाइब, लेकिन इन्हन का पता ना चल पावे। हेलो, हेलो, हाँ इंस्पेक्टर, हाँ। अरे माई, माई भाई देखा हुआ फोन करे हैं, उनके फोन दौड़ के छोड़ा। हे, हे, हे छोटकी भौजी, हे, कहाँ तो फोन लगाए हो? अरे लागत हमार नंदिया देख लिहिस। अरे भागी, भागी अपने जीव लइके, नाहीं तो हमहू के न छोड़े।